अभी मजा आएगा ना भिड़ू। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ये क्या है? हे, हे साहब, कैसन हमरे गड़िया का तू फोटो खींचत है? हम औरत से बात नाहीं करी, समझे? जो अपने मर्द के भेज। ए हो, देखा तनी तो। लेकिन एक सेकंड। का बात हो साहब, कैसन हमरे गाड़ी के फोटो खींचत है तू? अच्छा। कल तू गाड़ी लेके गवा रहे? हाँ, बिल्कुल गवा रहे। अच्छा। जब बारिश होत रही तो सड़क किनारे खड़ा कइके तू दुकान के अंदर छहात रहे। ले साहब, अब बारिश होत रहा तो इंसान कोनो न कोनो उपाय तो लगइबा करे। बात तो सही है। तो तू गाड़ी उठा भाग गया। उहाँ खड़ा होइके अपने गाड़ी के हम चालान कटवाइत का? हाँ, तो उही बिना आई है, अब तोहरे घरे चालान काटब। ये भगवान, क्या अजीब बतियावत है साहब। पहिले तो पुलिस वुलिस रोडी पे खड़ा होइके चालान काटत रहन। हमार मर्जी, चाहे हम रोड पे चालान करी, चाहे घरे चालान करी। हाँ, तो हम चालान उलान न कटवाइब, जा यहाँ से जा। ए, कहाँ गई? ले चल, पहिले भूसा में गाड़ी चोराइ के रखी था। भूसा में धरबा, चाहे जहाँ धरबा, हर जगह कटे चालान।